स्कैनर वाली है हो? हाँ, लेहे है या। देखो। हाँ, चला भौजी। काव कही, मगरू खियाँ गयन वही नाय देहे कर्जा, झगरू खियाँ गयन वही नाय देहे कर्जा। अब जाई भौजी खियाँ, वो जानो सबका दियत ही। अब हमहू माँगी के जान हमहू के दिए। और का बताई भैया, दिए ससुर फूल आए बा, कौनो काम धंधा कई न पाई, चली सब्जी की दुकान करी, उहे मजा बा। भौजी जानो सोवत यहाँ का। ए भौजी। का भैया? बैठा, बैठा। अरे भौजी, तोहरे लगले आयन, सबका दिए थी, हम दे देती। अरे, ई काव कहत है भैया? रुपया घाट नहीं भौजी। यस कहा ना। हाँ तो। काव करबा भैया? भौजी, हम मेहनत तो कई ना पाई, फरुहा बाजी चलत ना हमसे। तो सोचत हई सब्जी की दुकान कैली, और आयु तुहू खरीदे सब्जी हमरे दुकानिया पे, भाव से दियब। अच्छा, अच्छा। हाँ, तो 2000 दे देतू, तो जाई तब हम जो हम बाजार चला जाई मंडी, और वहीं से उठाए लाई सब्जी, अब सब्जी की दुकान लगाओ। अच्छा भैया, मान ला पैसा तुहें हम दे दियब, हैं? लेकिन हमार पैसा समय से लौटाए दिहा। अरे भौजी, जैसे समय आई जाए तैसे हम दियब, ऐस बात ही नाय ना, समये से दियब। अब भैया, हमरे बिटिया के बियाहो परैया बा, ठीक बा? ठीक बा, बिटिया के बियाह परे तो ले लियो हमसे। और हमार पैसा समय से लौटाया। ठीक बा, ठीक बा भौजी। चला ठीक बा, हम दे दिया। हाँ, ठीक बा। देखा, कहा तो रहन भौजी सबका दिए थी, हमहू के देइहैं। अब गा हैया ने, अब्बे हमहू के लइके जाब, और जाब बाजार से लइके आउब सब्जी, और लगाउब बढ़िया से, पालथी मार के बेचब। लिया भैया, देखा, 2000 रुपया बा भैया। ठीक बा भौजी। हाँ, देखा भैया, समय से लौटाया भैया। समय से लौटाऊ भौजी, जब कहू तब लौटाए दिए। हाँ, अब भैया तोहर बढ़िया से धंधा पाती चले। बस भौजी, ऐसे आशीर्वाद दे, हाँ? ठीक बा, जा। अच्छा, चली, नमस्ते भौजी। नमस्ते भैया, जा। सब्जी लायन और दुकान तो लाग गए। अब हमार काम यह बा कि 10 मलाई 50 में बेची, एक पसेरी के दाम 1 किलो निकाल लियब हम। आओ भैया, एक कांटो सेट कराए लिहे ही, आधा किलो धरब तो 1 किलो ले बताए था। ठीक बा, अब लूटी जम के, गाँव के मेहरारू अउबे करिहैं, और का जनिहैं कि बाजार जाबे न करती, कितने में लाही, कितने में ना। का बताई भैया, आज तो हमरे सबेरे से अगिए नाय बरी। घर मा सब्जी अब्जी कुछ हइये नाय बाटे। अउ सुने हई नेव गौवा मा एक ठी सब्जी बेचे वाला आए बा, अउ उ बहुत सुंदर बाटे, अउ ओके गड़ड़ा जैसन मोछ ही बाटे। चलत हई वही सब्जी खरीदम, अउ वैसे ओके सुंदरता देखम। जाई जल्दी। ओह, सबेरे सब्जी तौलत तौलत एकदम पसीना छूट गया हमरे। अब जाए कुछ राहत मिला। एक और आवत यहाँ लकबक के। हाँ, बड़ी चिकन देखाती है। कहो भैया। हाँ भौजी। भगवती काटू, गड़ड़ा यस मोछ रखाए है और हमका भौजी कहत है, हाँ? हम तोका भौजी देखात हई? तब का कही? अरे छोटका कहा। ओ, छोटका। तो छोटका यस बात बा ना हाँ। कि हम सब्जी चुनिंदा लाही एकदम। गंदा लाहे तो हम ना लेब। अरे गंदा ना है, चुनी चुनी लाही, चुनी चुनी। अरे का चिरई होइ गई है, का जौन चुन चुन लाहे कि मंडी में सब्जियां ना रह गई रही? या छोटका, तू जौन बात करती है, एकर मतलब जे सबसे अच्छी सब्जी बेचत रहा, हाँ। ओकरे खियाँ से लाही है। ओ, तो यस कहा ना। अब देखत यहाँ आलू, हाँ। तो जितना गोरहा तू है, उ लगाए पाउडरवा, वसे चिक्कन तो हमारा असली बा। देख ले, कैसे चमकत बा। कितना दी? हमें भैया 1 किलो आलू दे दा, का भाव बा? यह 60 रुपया किलो बा। ई तो बड़ी महंगी लागत बा भैया। महंगी ना है ना, तू आपन हुआ, यही लिए कम बताए है। अच्छा। 1 किलो? हाँ, 1 किलो दे दा। आ ई कोहड़वा का देत है भैया? अरे कोहड़ा लेबू ना, हाँ। एकदम हरियर चिक्कन बा, देखत यहाँ। हाँ, बा तो। अपने पति के जो खवाबू, तो कोहड़ा खाए का आज मोहड़ा नोच दे हैं। हाँ। हाँ। इतनी ताकत बा इतनी कोहड़ा में? ताकत बा। अरे भैया, तब तो जरूर द्या। 1.5 किलो बा। 1.5 किलो का भाव बा? अरे, ये 80 रुपया किलो बा। चलो, तोहरी चलो। तो 70 लागी। ठीक बा, दे दा। हाँ। अब ई टमाटर देखत यहाँ? हाँ, देखत है। तोहरे ओठ लगियो से लाल बा। हे भगवान, ई दुकानदरवा छिनरे बा का? ई तो हमार ओठललिया वगैरह निहारत बाटे। का बताई? एक पौवा का आधा किलो? आधा किलो द्या। ले, आधा किलो ई होई। आ ई लौकवा कैसे देत है भैया? ई लौकी? हाँ। सुनी, तोहरे मर्द जौन बा हरदम कुटाई करे जात है। हाँ। काल्हे हम जब देखी तबे भाग रहा थे। हाँ भैया, जात हैं तो तुका कैसे पता बा? अरे, देखे ना है, अब उनके अरे भैया, उनके बहुत पेट झरत है। उनके गर्मी होइ गई बा। हाँ। और लई जा, एक सब्जी खवाबू, हाँ। तो उनके पेटे गर्मी शांत होए, वो सुस्त होए। हाँ। हाँ। अरे भैया, तब तो बहुत बढ़िया बा। हमें ओका सुस्त करहिन के बाटे, वो हमें बहुत मारत है। अब वो सुस्त हो जाए तब हम ओका पूछब। जा भैया। किलो भाई। ठीक बा, दे दे भैया। अब ये बता, ई छिछला बा? छिनरा? अरे छिछिंदा, छिछिंदा, हमहू लावा ना आवत सोझे। ये का होई भैया? ई खाई जात है? अरे ये का ना लइया भाई, ना ले जा तू, ई तंची खटुलू से मारे बस। अरे नहीं भैया, तब एका ना लेब हम। ई बता। अब ई खीरा ले लिया। हाँ। उनके पेटवा ज्यादा झरत, ठंडा मनाई। हाँ, हाँ, दे दे भैया, एक पौवा दे दे, एक पौवा। अरे होई गवा, कितना धरबू भाई? तीन चढ़े, एक पौवा में। आई? हाँ, ई देखतिया हमार बैगन, हाँ। तोहरे कजरोल करिया बा। हे भगवान, भगवती खटत एकदम छिनरे निकला। ई तो हमार एक एक अंग देख देख और वही बखानत बाटे और लगावत बा सब्जी का। कितना दे दिया का? अरे भैया, दे दा आधा किलो, हम जाई जल्दी तोहरे लग से। ना हमें मरबा, हम एकदम हो जा पाका। चार ठी मिर्चा धे दा वही में। हाँ, एक फ्री में दियब तुहे। हाँ। अरे तुहे देखत है, एक फ्री में हमें दिया। और कुल पैसा जोड़ के बता दा कितना भई बा। 300 रुपया। 300? हाँ। ठीक बा, ला हम पेटीएम के देत ही, फोन पे। ला भैया, फोन पे के। या में देबू हम कहती पैसा। अरे का? पैसवा। हाँ तो दिए तो जात है। तो लिया दिया है। 300। हाँ, होई गे भैया, ले। अरे का चोर छिनरा आज हमें देखावत है, भाई बोलबे करे। जा तू। नहीं बोला ना, आदमी में पूरा ही कहीं झूठे में चूतिया बनाई गई। फोन पे पे 300 रुपए प्राप्त हुए। हाँ। फोन पे पे 300 रुपए प्राप्त हुए। अब ठीक। अरे हे बहिनी, हे बहिनी, यहाँ आवा। का हुए भौजी? ई का वा बहिनी, का लावत हिया हा? अरे उहे जौन एक मिला वही सब्जिया ना खोले बा दुकनिया। हाँ, हाँ। वही कह पे सब्जी आने गए रहन भौजी। अब का बताई, इतनी महंगी सब्जी दे दिहिस कि हमार तो आँखी ना लागत बा। इहे 300 के सब्जी हुआ। अरे बहिनी, उ हमसे 2000 रुपया लइके गए बा। 2000? हाँ, तब कहिन भौजी जौन बा सब्जी के दुकान खोलब। हाँ। अब भाई बहिनी, एक साल होइ गया बहिनी, हमार कर्जो नाय दिहिस। अरे भौजी, तू जनतू ना, उ बहुत छिनरा आदमी बाटे। हाँ। इतना छिनरा बा कि तुमसे का बताई, और इतनी महंगी सब्जी दियत है ना कि हमार तो दिमाग खराब हो गया, दोबारा ओकरे दुकाने जाब ना हम। अच्छा। हाँ, और तोहर हमार 2000 रुपयवा लइके गवा बहिनी। हाँ, तो अबहिं दिहिस ना? अबहिं दिहिस ना। अब तू ही कौनो दिमागवा लगाऊ तू। दिमाग? हाँ। हाँ, हे भौजी। हाँ। भैया शायद दुकानिया में ना जात है ना? नाही जात तो ना है बहिनी। जौन तोहरे एक ठे स्कैनरवा रहा है, उ बाटे? हाँ, बाय बच्ची, उ अरे बाय। भौजी, उहे लिया आवा तो। हाँ, बाय तो। ठीक बा, जल्दी से लेके आओ तो। हाँ, हम बैठी ठीक बाटे, लेके आवत ही। हाँ। या देखा तो, या देखो। हाँ भौजी, इहे हुए और एकदम सेम वैसे वहू बाटे। अच्छा। एक काम किहू, हाँ। बिहान सवेरे एका लइके यहीं बैठी रहू और हम यहीं कहीं आइब, दोनों जनी ओकरे दुकान पे चला जाए। अच्छा, ठीक बा। और हम जौन बाटे, तू ओका अपने बात में फंसाए लू, हम चुप्पे से स्कैनर ले बदल। अच्छा, ठीक बा। और जितना दिन भर मनई पैसा फोन पे करे, सब तोहरे में आई जाए और संझा के लइके फिर बदल देवा जाए। हाँ, बहुत बढ़िया। आपन वाला ले लेवा जाए, फिर उनके वाला धर देवा जाए। ठीक बा भौजी, हम चलत हई। हाँ, ठीक बा, जा। हाँ। सुबेरे हम हाँ, हाँ भौजी, ठीक। दिमाग लगाए बा। अब वैसे हमार पैसो निकरि आए, अउते हुए मुँह तैयारी बनाए ही। तैयार हऊ? हाँ, तैयार है। स्कैनर वाली है हो? हाँ, लेहे है या। देखी तो। हाँ, चला भौजी, अब लेट ना करो। हाँ, चला। का हो, पेल के कमात है? ये पेल के ना है भौजी, हम सब्जी बेच कमात है। का जौन बाटे, घोलकवा जर जाए, अब बल्लवा तोहरे गाड़ी में डारब। का कहा किया भौजी, हम समझ ना पावत। अरे का कहत है, हमरे बियहवा जौन बाटे होइ जाए तब बा का हमार पैसवा देबा? साल भर होइ गवा, पैसा दिए के नाव ना लेत है। दिन भर बेचा और संझा क हम फिर आउब और हमार रुपया मिले के चाही, जाना। चला हो। चला। चलिए, ढेर दिन भैया, सब्जी के पैसा बकाया बा, इनके दे दी, पैसा मिला बा। जय राम भैया। जय राम, जय राम। और भैया भले है? भले है भाई, तो तोहार पैसवा यार कितना भवा? बड़ा बढ़िया समय पे आई गया तू। ढेर दिन के बकाया बा, हाँ और भैया, छुट्टी मिल जाए। महीना से जात गया चले। हाँ। कुल मिला के भैया 1800 जोड़ तीन बा। 1800? हाँ। तो बस वही सिस्टम बा, जानते हैं। हाँ, तो लिया। हाँ, दिखावा। गए। अब बब्बर बोले भैया। अब्बे बोले भैया, अब्बे बोले। अच्छा, अच्छा। हाँ। फोन पे पे 1800 रुपये प्राप्त हुए। मिल गए भैया, फिर आया है। ठीक, ठीक। अरे, गदहरन पठाई दिया, तब दे दिया कर। अरे, ठीक बा यार। आज राम भवन पैसा दे दी भाई, तनख्वाह मिला बा। राम भवन भैया, जय राम। जय राम भैया, जय राम। और भले है? हाँ भैया, बढ़िया बा। तोहार कितना रुपया बाकी बा, का बताओ भैया? अरे हमार भैया, अरे हमार लाल, गजब आया भैया। भैया, तोहार 1200 रुपया बकावा बा। ला, फोन पे ला भैया, फटाक से मारी। आज जाना बड़ी खुशी की बात बा, पैसा आ गया हमार। ले भाई, ले। देखा गए। फोन पे पे 1200 रुपये प्राप्त हुए। ठीक? मिल गया, मिल गया, हाँ। सब्जी लेकिन बराबर दिया किया, हाँ? ठीक बा भैया, चाहे जेका पठाई देबा, हम सब्जी दे दी। ठीक बा, ठीक बा भैया, जय राम। जय राम। ये तो फिर आई गई। भैया, पैसवा दिया, हम आई गए। यस बा भौजी, कि दुकनिया बढ़ाई ली, तब बैंक जा, बैंकवा से निकाल के ला, तोहरे घरा दे दिए पैसवा। अच्छा, ठीक बा। मेहरारू बा, सबकी आँख मारी, सबकी इशारा कर दिया। चला, चला बहिनी, चला। चला। हाँ भौजी, जा, हम संझा क हाँ, ठीक बा, संझा क पहुँचा दिहा भैया। ठीक बा, ठीक बा। अब उतना रुपया भइन बा, 1000 वो हमें से बचपन करे, इतना जौन बा हमार मिल गया बा पहले के, यही सब बकावा दे गए भाई। 3000 रुपया हमरे पेटीएम में हो गया, जात ही बैंक में हम जात, बैंक से आउब लेके उनके रुपया लग जाए दे दी भाई। लावा पहले बढ़ाई दी, तब ही जाई हम। हाँ, रोज करकट ठीक ना है, उतना भइन बा रुपया, और जौन बा इनके ले जाई हम दे आई। अरे भौजी, अरे भौजी, गजब होई गए। का होई गए? अरे भौजी, बैंकवा गएन जौन बा, तो ये हमें एको पैसे ना आए ना, हमरे खतवे में ना आए। और उधारी दे के गए हैं कि झगरू दादा आए, उनके 1800 भय रहा, वो पेटीएम के, चक्कू आए जौन बा, उनके 1200 भय रहा, वही पेटीएम के, 3000 रुपया आए हमें गए बा भौजी जा, लेकिन ये हमें आई ना, ना। बहुत साल भर हमें घुमाया, अब बहुत चालाक बनत रहा। साल भर हमें बहुत घुमाया तू, हमें तू चूतिया समझे है? तब भौजी? सुबेरे धय आयन और संझक उठाए लायन। का भौजी? अरे, यही सुबेरवा ई पैसवा आए बाय, 3000 रुपयवा। अरे बाप रे। तब भौजी, हमरी जान तोहार परसनिया जब अखिया मारिस तब इतना बदली है। हाँ, हाँ, तबे तो बदली सी। अरे बाप रे। बहुत दिमागदार ब्याऊ। अब हमरी जान संझवा के जब इशारा किहिस, हम मुहा हरिया किहन, तब फिर बदलिस का? हाँ, और का? अरे बाप रे। तबे हमार पैसा निकरा। सबका दिए तू का हमार लेबू? ई का कहत अरे है? रुपयवा सबका दिए तू, हमार का ले लेबू? जौन 1000 रुपयवा बचा बा, ओका हमें दे दिया। अरे, वो तोहार सूद ब्याज होई बा, ठीक बा? अरे नाही भौजी, ऐसा अरे नाही, हटा, बतावा, साल भर होई गए। तो का सूद लेबू हमसे? अरे ठीक बा, रुपयवा ले ले 2000वा, लेकिन हमार 1000वा वापस चला, कर दे। बिहान समझब, अब इतने जून ना है, अब जा दिमाग हमार ना खराब करा, इनसे भाग जा सीधे। बिहान सोचब। लेकिन दे दिहू भौजी। हाँ, जा भाई, बिहान के बिहान बाय।